भौजाई हरिन हइन, एक थरिया खाई खाई दिन भर गार मटकाई मटकाई घूमत रही। माई कहे रे, माई रे, मथा यहीं से गाँवटी एरिया के लियाएत, नाहीं त कहाँ इलाहाबाद सिटी से लियावे, लिया ला कह देही। अब उन्हन नगद के करवाए लें त जानी अब उन्हन से। भाग के आए, सोचे काम वाम ना करे के पड़े, आए अब इहूँ चली खटी। भैंस नाई, भैंसरा जियाई लेत गई हैं। सोचे नैहरे में चलबै, भौजाइन रही, बैठ खाबै आराम से, मगर इहूँ आए के बाद खटौते जात जात हैं, बैठत गए हैं तीन तीन जनी, पता नाई कौने काम के हैं। सोचे चलब एक थरिया खाए के नैहरे में आराम करबै। इहूँ आए के बाद हमके गोबर पानी कुल करे के पड़। सोचे चलबै नैहरे में आराम करबै, उहूँ करे के पड़त रहा, करत करत एकदम उबियाई गई रहे। सोचे चलत हई नैहरे बैठ खाब, भौजाइन करही, मगर भौजाई और भौजाई के कहे करे, कौन कथन हमहूँ जे तू आई हो हम जात हई नैहरे, ओन कथन तू आई हो हम जात हई नैहरे, हमरे भरोसे से जनी छोड़ छोड़ चली जात जात हैं। हमहू भाग जब अपने घरे, इतना हमके अपने घरे नाई करे के पड़तई, यहीं करावत जाथिन इतना काम हमसे। करत करत एकदम जिंदगी रोग हो जाता है। अच्छा, बिना काम करे कतहूँ रहाइस नाई बा। सोचे महतारी गे माँ बहुत खराब बा, कहे रहे कि ज्यादा भैंस मत रखे, झूठवई तहूँ करत करत ही थक जाबे, हम न आइब करे के परे। आई के भैंस ना, एक खिरही 10 ठनी बांध ले हैं, चार ठनी बियान हैं, दूध देही पी खूब मोटाई। अब आए हैं कहे कि मम्मी मत लियाए, मत लियाए, ना तो कुल भैंसे ही बांध ले हैं। अपना वही करत करत एकदम टिडियान जात हैं, हम न आए, हम न करे के परे, पतोह भाग जाई नैहरे। अच्छा, हम अपने घरे रहे, हल्की हमें गोबर ओबर नाई पाथे के परत रहा, यहीं आए है तबे गोबर पाथे के परत है। आए बूढ़ा झूठ बोल के हम बीमार है, जात है दवाई करावे। आए सोचे चलब यहाँ आराम करब, अब जाबे ना करबे, मगर अब हम रहब न, अब हम चली जाबे। मम्मी मार 10 ठी भैंस जियाई ले, हम जनते ना रहे 10 ठी जियाए, ना तो हम अउबे ना करे। माई भौजाई हरिन हइन, एक थरिया खाई खाई दिन भर गार मटकाई मटकाई घूमत रही। माई कहे रे, माई रे, मथा यहीं से गाँवटी एरिया के लियाएत, नाहीं त कहाँ इलाहाबाद सिटी से लियावे, लिया ला कह देही। अब उन्हन नगद के करवाए लें त जानी अब उन्हन से। एक्कौ करही ओरही ने उन्हन। अउतौ रहे तबो कहीं हमरे नाई अउते। अरे, ई त फूटी जात, हमरे सनाहू नाई आवत है। मम्मी हमें बतायो ना रही, अब पहिले ना आए रहे था करे से, अब करनी काऊ करवावत हमने से। ले, आइब हम पाथ पाथ दे, तेन सब बनाई बनाई खइही। एकई दीदी हमार आवे तू पाथ है, हम रही हम पाथी, केवल एन सब बनाई बनाई केवल खात जाए बस। हमने जौने दिना ना आइब करबे, वहाँ दिना एक्कौ होए ने। तबे दीदी अउबे नहीं करते जल्दी से इनकरे खिया। मम्मी न मार खराब बा, कहे रे इतना भैंस जिन राखे, नाई 10 ठी भैंस ला राख ले हैं, नहाना चला करे। अपना उही में करत करत खटत खटत सब बोकरी जियाई लिहिन हरकत रहे थे। छिनारिन बे बे कई बोकरिन गन्हवाए रही, चर्राहिन चर्राहिन गन्हा आता था पूरा घर। आई है ने मम्मी, चली जाई भौजइयन नैहरवा ने, मम्मी चढ़ाए बढ़ाए कुल बेचवाए देब। कह दे मम्मी बेच दे बोकरी सोकरी कुल ते, के करे तई कई न पउबे। अब त इतना उमर होई के उन सब करते ना है, लेही उन सब तई जिन करब। भाई बेच, भैंस बेच ओच के पैसा हमरे नाम जमा कर दे, तई बुढ़ाई जाबे त तोके भी हम सब लियाए के देबे हमने। हाँ, त अपने खाता में, अब कहते मम्मी, त अपने खाता में जिन रखे, नाहीं त इन्हन तोके बहकाए के निकलवाए लेही। आज पाँचो बोकरी और 10 भैंस, दुई भैंस रखब, बाकी 10 बोकरी बेचवाउब ते। झूठा माई, यही किचाहिन रोज होत है, बुजरी बोकरी सोकरी बिदु। केहू करे न, हमार मम्मी दिन भर चरावे, त जइहीं बेच के, बेच लई लेत जइहीं सब जनी, अपना सब दुनो जनी। भौजइयन मार सही में बहुत खराब हैं। पता नहीं खाना बनावत हन कि नाहीं। हमके चली गोबर सान पाथ ले, नाहीं तब कहीं चला खाना बनवा, आते हम चली आए गोबर साने। गोबर सान उनके पाथ होत दे, अपन आवत जाही, करत जाही, खाना पीना बनावत जाही। अलनवा नाई लियाई है, केथा था।